बर्तन नहीं दी। हाँ, जान गया जागरूक बिटिया, समझ गए, बदल लू, हाँ। होश में बोले। ये कहेन है, जब जौना जमीनिया पाउत हमका दे दो, वो जाओ जी, नहीं छाती चढ़ के रहो। ले, हाँ। ये लोड़ैया आने ले रे, आपन बर्तन, ऐसा ऐसा बोले, ये जान लग जागरूक बिटिया बताओ। हाँ। का हो? कहाँ गए? के? छोटका साढ़ू तो। हमका का पता कहाँ गए? पता है कि बतउबे ना, का बतावा? अरे यार, गजब बात करत है, जब उनसे हमार कौनो लेना देना ना, राह रीत ना है ना, बोल चाल ना है ना, वो आपन अलग बनवस खात हाँ। बिना राह रीत के टिका हाँ इतना दिन से। राह रीत त तू बनाए हा, तोहार आजा और तू उनका यही बरे टिके हा। हम का बनाए, हमसे उधार पैसा मांगेन, दे दीन, उधार तुहूँ मंगबे, तुहूँ के मिले। अच्छा। कौन राह रीत हमार कौन होए? अरे राह रीत तुहिन त बर्तन उर्तन देहा हा, हैं? केहू वही मांगे कि भैया खाना बनवे के ना है, कह देवे। खाना बनवे के ना त कह सकत रहे ना कि जा तोहरे साढ़ू हाँ। तो हाँ, उनका तब ना जमत रही। तो अब जमैला का हमारे? अरे, तिही के रहा, मान ला, ना देहे वह जमीन झंझट के, तोहार सब कमाए का। ओसी हमसे मतलब ना, ना उनसे हमार राह रीत बा। तो उनका अब वहीं कैसे, अब ना जाते? राह रीत के का घर में नहीं, नहीं, अब ना जाते तोरे खिया। नहीं, कुछ पढ़ाए दे हमका लागत। फालतू ना बोले ना, हमसे कौनो उनसे बातचीत भया है ना, बिल्कुल हम उनसे ना आना ना। देखत हा हम काम करके खेते के वैसे काम भरता रहना है, गेहूं कटत है। हमका लागत कहे होबे कमाए के धरे यहाँ बुढ़ऊ पुरान रुपया। उल्टा, उल्टा ना बोले। वैसे कह के ले ले। उल्टा ना बोला, जौन कह दीन तोका प्रताप। एमा इहिम गाड़ी एका बता देते हैं। तो आजा नाती की जौन ते साठ गांठ रही कि इन्हों की ही लड़ावा ही, कितनी कितनी झगड़ा झंझट होया, आ उल्टा सीधा दरुइया पियावे के सिखाई सा, हैं? इतना तो कबो ना पियत रहन, वो रुपया दे दे कि दारू पिए जा, झगड़ा करा हो। और कबो दारू ना पियत रहन? अरे पियत रहन तो अपने घरे रहन, पियत रहन है। पैसा पाए चाहे जे पीहे का अंजुरी लगा के क्यों कहत है जबरदस्ती पी ले। और केहू के तो ना सिखा दीन गौना भरे। तबे तक तो ना आवत रहा फूफक लगा, अब कैसे फूफक लगा आवत है? पैसा ले हैं यहाँ। तो पैसा ले हैं, जा उनका हेरा, हमसे का बकता ही करता है। सब काम ना है, यहीं बैठा रहा। तो बैठा रहा। हाँ, अभी दूसर व्यवस्था होए। हाँ, तो करते ना व्यवस्था जौन करे के होए तो का? हो। ए फुफ्फा। बात करता है। इनके मलकिन? अरे यार, जब कह दीन हमसे उनसे कौनो मतलब ना, वही हमू छुछुआत रहा थी। बतावे ना चाहत हा कि मतलब सही सही ना आया। भैया, सही सही हम तोसी बतावत है, और का बताई, हमारन सेज पे बैठा है, हमसे उनसे कौनो राह रीत ना यार। का कहे है? यही बात पर है लेकिन। अरे यार, फिर वह बात करता ही। यही बात पर है कि मतलब हमसे कौनो राह रीत ना आया है। हाँ, तो ना है ना, उहे बतावत है। बस, ठीक है। आया कहानी करे हियाँ। हाँ, तब तो जौन ते लहावत रहा है कि पाई जाई, पाई जाई, तब लिखा ले, तो हम लिखा ले। तू अब बुढ़ऊ कम ना है ना। आ यहाँ वहीं कहीं जौन ते हमका कहानी बतावे। यही देखा हो। हाँ, अब नाही आवत है, नाही जाता, तो हम का करी? तब तो कहन कि जौन अटे, लाई ले, लाई ले। का बा भैया? का बा अम्मा, वहीं आ रहन ओए प्रताप। हाँ। कहा तहाँ कि कहाँ गएन तोरे साढ़ू? हाँ। हैं? हेरा, साथे ना अबे तक तो इनका एकदम फूफा वही रहन है। हाँ। हमसे तो भैंसन जरन रही। अरे उनका राजा कहे कि बर्तन वो ले जा, 4-6 महीना खातू न रसना दे। हाँ, तब आए यहाँ हेरे कर्जवा लाई ले यहाँ ना, तो ना दे पाई तो उनके दिमाग में होए कि भुइयां लिखा लेते तो हम इनसे लाई लेइत। ई चक्कर में रहेन है। उहे आन हम कहे जा हेरा, हमका कहा तहाँ तू जाना था, तू सब कुछ अंदर अंदर तोहार ढेर कहानी, हम कहे फालतू जिन बोले, का जान ले, जा चला जा हियां से। जान नहीं हेरा, जैसे देहे न हमारी जमीन नहीं देहे यहाँ, न हम जानी। यहाँ कहानी करे हमका बतावत हाँ। हमार घर बिगाड़ेन। हैं? पैसा दे के, बासन दे के, राशन दे के। तो का जरूरत रही भाई? और तो गाँव का ना क्या धान। नहीं तो रुपया बाढ़ी रही। हाँ, ते सब जितना दिमाग लगाए यहाँ ना, वही पर लगाए यहाँ। और वह तू लिख दे तू, तो वह कब से वो दूसरे दिन बेचते न। हाँ, हाँ। तो का बताए देते हैं। जाए अपनी ऐसी तैसी में का करे क्या हमका? ये दुई परानी वैसे चटना हइये यहाँ, समझू? हाँ। चटना न होतेन त हम करतेन खातेन रहतेन, मन कहा जब भी मन कहा तब भी रहें। हैं? लेकिन न उनके करतब है, न उनके करतब है। भले भवा बताए देहेन। अब देखा। भुलाई जा। का, का? पैसवा और का? काहे का? पैसा कहा, उनका पता ही ना यहाँ। एक जने यहाँ बोलाइन के ना राजी, यहाँ कहाँ, कहाँ का वही घर में रहता है, ना जानता है कि कहाँ आवत जाता है। कहत रहे तोका हम कहत रहे, कोप तम जाए, लेकिन तू माने नहीं, दे जा, दे जा, बस ले। का हम दे जा, हम 5000 दे, वो रहा ना तब। बता दिया तब पैसा। 5000 तो हम उनका कहा वहीं वसूल कर ली, तू और जौन दे यहाँ 20 ओका सोचा। अब का बताए, बरे कुछ समझे में नहीं होत, लागत पैसा फंस गया हो। का तई? हाँ। अपने बाबू के लगे फोन लगाओ। का चाहत हा? अब तोहिन के बोलिहैं चार बात, हमका कुछ न कहिहैं। कह देबे नहीं, अपन जमीन के चक्कर में इतना देहे, हमका हड़पवइया रहेन। का बताई, हम गजब फंसे, तो का कहेन हो? का कहेन हो? कहेन हम ना जानित, हम कहे फिर मतलबो ना रख्या, कहेन हाँ। गिराक हम तो कहत ही अब आवे तोरा, अब आवे बीच में, तो यह होई कि मतलब ना रहन, तब का करे आया, आया हाथ दे। यह इतना बाप सन और का करबे? न उनके घर है हियाँ, न दुआर है, वह शरीर चाहे जौन करा, चाहे पकड़ के काम करावा, इतना बाकी है, ये रा पियरा यही पिटवावा। एक नंबर काम किया, पूरा घर के जौन गोबर पानी सब उनसे करवावा। हाँ। उनका यहाँ हमारे रिश्तेदार न आए, जान लिया भाई, हाँ? पैसा ले हैं, हाँ, बस। पैसा दे। सब आवत कह दा, तू करा फिर कि तो पैसा हमका दे। हाँ भाई, सही आटे, जाई पूछी का उनसे कि पैसो मा देबे कि ना देबे, कुल गाड़ी। भैया टाइट हुआ, ऐसे डाउन जिन रहा, पैसा दे यहाँ। हम जाते हैं उनके लगे। साथ और का? हम जाते उनके लगे पहले पूछी कि कुल घरो पैसा मा खा लिया, पैसा के देता है, हमका ई बतावा पहले, हैं? ई रहे आवत है हम। देख के आवा। जौन कैसे ना देबे हो? बतावा ले, बुराई ना होती है, यह गौना में इन्हन घूम घूम कहीं है, समझ गयो कि ना? लेकिन इनके सब एक लाज शरम ना है। अरे लेते हैं कायदे से। कहो। हाँ। देखत क्या आ गया? का भाई? कहत है हाँ। कि लाज शरम एकदम धोक दुनो परानी पी गा हा का? का भा तोका? का भा? हैं? का भा? हियाँ दुआरे आए, आज उनके परतपो कहत है, "पैसा दे, पैसा दे।" केतक पैसा? जो लेहे हा उनसे कर्जुआ। तो का करे, तू सुनता है, हम का लेहे ही? हम लेहे ही ना। तो तू लेहे आज जाए कोसी कहे बरे, कह तू ना, तोहा देब कि ना देब भाई? हम देब चाहे ना देब, तोसी मतलब का है, हम सोचत ये सब जान जान के जौन अटे अनजान बनता है। जब नाही खाना खवाए पावत है तो काहे भी ना बोलते या फिर खवावत ना बोलो तो उनका बता दे, कह दे उनसे हमरे दुआरे जिन हाँ, उनसे कह दे कि उनसे जिन कहाँ है? हम खवावत नहीं ना, आखिर अब अलग बनवत यहाँ, माजत यहाँ, सैंतत यहाँ, तू होत बा, आ एक मनाए होत रहा, हैं? आ तू दुआरे दुआरे टहरत हा, दारू पियत हा, कर्जा काढ़त हा, अपने खेती के टाल नाय होत बा। अरे, यह कहे ना। नहीं, हाँ। नहीं, नहीं, हम कहे है ना कि तनी कमवा के जात का, एमे बुराई रही, दूसर के वाई दुआरे बोलत है चार बात, तू तोका सबक नीक लागत है। जब हम दूसरे खियस लाग खात है, त काहे अल्लात है, तू हमरे नहीं समझ में आवत है। तू बोला जी, हमका बोला हम तोरे विषय में बोले एको बार, जौन करता है। मतलब रस्सी जर गया, ऐंठन ना आएगा, समझो? यह सहुरुआ बात है। न जाए, न गवाह, न जाबे करी, समझे कि नहीं? हाँ। हाँ। हाँ, तो ठीक है, आवत जाए कौन सी मिल लिहू लोढ़ाई से। हम काहे मिल लिहू? काहे कर्जवा तू लेहे आ कि हम लेहे? हाँ, तो हम लेहे है, तो परेशान तू जिन हो। परेशान उनका समझा दे, हम सिया जिन कहवा करी। हाँ, तो तू एक समझा दे, तो नोचत बाटे। गजब आगे चलते, पीछे चलते, दिमाग खराब करते बिना मतलब का। हाँ, तो तोका खराब लागत है, तो दे दिया, नहीं तो फिर ऐसे मांगी है, ऐसे सुना। अच्छा। हाँ, अच्छा नहीं देखत क्या है इनका बकता ही? हाँ? देख ले तनी। बकता ही सही है हमारे। जेकरे लाज शरम न होए, ओका ऐसे देखा। बस करा, साढ़ू, अब एको तो फालतू जिन बोला, समझिया कि नहीं? तोरे खूब तू ऐसे रिहा रहा, तोरे शरम रिहा, तो है ना, एक दू पैसा कमाई, जांगर तो तोरे रत्ती में ना, शरीर माटी खाए रहते हमेशा। का तू खियावत है का? तू का करे कहा था? तो का कही दे, कर्जा मांगे हियां हम चीजी ना आवे, इहो बता देते हैं का। अब आइए मना कह दे, हाँ, अब आइए मना कह दे, हाँ, हम काहे कह दी? हम राशन पानी काहे ना कह दे बे? काहे बर ले, हाँ, हाँ। तब तो नहीं जो उल्टे कमाए के जांगर नहीं ना। जैसे लेत ना जाने, वैसे देतो नहीं जानी, तो हम इतना जानी थे। हम ठीक है? तो हम देब, तू परेशान ना हो। हाँ, तो ठीक है। हाँ, ठीक। चला जाओ ना, इनके मुँह लागे जब हम हाँ। आवा। राशन पानी बर्तन बोले वाला नहीं होता। आवा कहा तई। तोका बता बोले भी ना मार यहाँ हुआ कि ये जौन जिन मांगे आवा करे। समझ गयो कि नहीं? बहुत चली यहाँ, देखो। सही करे कहि देना इनका दुइ परानी के ना, इनके मुँह नहीं बा, उहे जांगर एक पैसा के ना आना। बस ये सोचे चली भुइयां लइके लिखा के उहो बेच खाए के सब नाश कर देई। लेकिन उ लग्गी लाग ना हियां, उही चक्कर में रहे ना, यही के मारा लोढ़ाई इनका पैसो देहन है। कहत ही, कुल घरो मा पैसा का ले बताओ, पैसा माँ के देता है। होश में बोले, होश में। केतक होश में बोली, तोरे साढ़ू है, पैसा वो का चाहे तू का, बात एक का बा। हमसे पूछे रहे? हम पूछे ना रहे, लेकिन काहे ना पूछा? देख कहीं पूछा है? का बा ये हल्ला होत है? हल्ला यहाँ कर्जा मांगे हमसे। कैसे कर्जवा दी हम तोरे? हम कहत है कुल घरो मांग के खाया, मिल के खाया मार। के मिल के खाई? ए काका, हमका देहे रहे पूछे, तही देत की पूछे हमसे एक कवा कर दू। हम कहत देत नहीं बिट्टी, बताओ तही। अब चाहे जैसे होए, हम भाई पैसा दे दे बस। हम तो पैसा न दे। हम कहत ही जब एका देहे यहाँ, हाँ। वही से जा लिया। और हमसे पूछ के देहे हुआ, हम जामिन होई, हमरे बिटिया दामाद के दे, तोका भरब। आ तू होलकार इनका यार लालच के पाप आ मोटान है कि जौन घरहू के धान रहा, उहो पयारी में डाल जा। जा बुढ़ाई गया, ये करत तोहरे शर्म न लाग कि जौन आटे पैसा खियाए कि केहू के भुइँ हड़पाई के चक्कर में ये रहे ना। बोला आओ गए ना भाई, घर में बाटेन, रुक जा, आवत हाँ, हाँ, बुलावा। हाँ। हमका मतलब ना देख नाते ही बोलता भाई, उनकी रिश्ता नहीं मिला, देखा है तोरा दामाद भाई पैसा मार दे। अरे बोले कि पैसा के नाम हमसे ले है। एको आखर पूछा हमसे, 10 देहा, 5 देहा, 15 देहा, उसी पूछा हा। तब तो लालच में रहा, भुइयां लिख उठे, तो यार जा प्रतापगढ़ कचहरी में लिखा के स्टाम्प पेपर लइ चलाओ, हमार मोछे गोड़ा काटत है, और हम अहिन से रुपयो मांगत है। हम देखा धन दौलत बिना नाहीं, उनका जौन गरीबी रही, जौन उनका स्थित रहन, जौन वहाँ फर्ज रहन करे। तो संतोष कर लिया। नाहीं, वहाँ पैसा चाहिए, नाहीं, का भाव? का नाहीं, दिया? नाहीं, पैसा दिया हमारे। भुला गया, का जौन फर्जवा रहा, उ का हो गया? हमरे ई नहीं समझ में आवत, का जनी केथा बिना ये परेशान बाटेन। हमार मन कह देब, नहीं ना देब। अरे, यह बेटौना सब करे है और कुछ नहीं। जानती है, वही बेटौना कहे हम चल गए, ओकरे बाद पैसा दे चला गए, लेकिन देब ना, हमारे पास है ना, तो ए बिट्टी, हाँ। चला बुलावत हो। के? लोढ़ाई आया है। ओ कथा बरे आए बाटेन। आवा, चला। बर्तन उनका जोन लाया है। कौन पार जमा तू तो कहत हा कि ना, उन गरीबी रही ही, खाए के ना रहा। अरे तो बिटिये समझा, तोहका काका काकत कहत ही। हाँ, कहत रही, लेकिन हमार लौटावे भाई, पे कहाँ आवा पैसा लाई के? हम कहते इतना दिन हम और हमका ना दे दिया कभऊ कि क्या ले बात है ना, यहाँ पूछा। हाँ। पैसवा मार। कौन पैसा? पैसवा जौन ले भुलाई गया का हो? के पैसा तू बात करत है? काका, तू तो कहे हम भूल ले, पैसा लेबे ना करब। हाँ, हाँ, तो फिर अब सही मजा। हाँ, तो देखो माई। 25,000 दे, जो नौ रो लवल लिख दे जा, पैसा दी, सबको वहाँ खड़ा है। नहीं, नहीं, लिखा ले, नहीं। अबे, जब माई दे यहाँ तो लिखब। हाँ। हाँ? ये कब पूछे, हाँ? का अब सामने आई ना, कहे हमका भूल जगह ना, का बात यहाँ, कहे भूल लेबे ना? हैं? हाँ, तो कहे तो सुना, हमार बर्तन बाटी सब लाइ के दिया। अब इनका आओ, इनके यहाँ रहा, हमार बिटिया के ना हो, चला। काहे का? या, या। हाँ, बस। उनका हम तबे रहे ही। हाँ, तो नहीं किया, तो अब इनका आओ, तो भाई दिया 12 हमार पैसा। ये भरे पैसा, फालतू बात नहीं क्या? औकात यहाँ हमार माई है। औकात यहाँ माई है, तो माई तो है ही, लेकिन इतना कहे नहीं तो का कर्जा दे, काहे बरे कर्जा दे तू? सबको मिल के जौन अटे पैसा मा खा ले। एक बात बताई, हाँ। हियाँ नौटंकी केहे रुपया ना पउबे। अच्छा। और भाग जा संदे हमरे दुआरे से। इनका ना चिन्ह तू, एके यहीं। हमार बिटिया वो वहीं, वो वहीं। हम कहा तहे। हमार पैसा दे फिर बिटिया। हाँ। फिर वह बात करते यार। हम कहते पूछत कि देहे रहे तोरी बिटिया पैसा देत ही। अरे भाई, कैसी पूछी पूछा काहे हुआ? के हाँ, अब है काहे बरे कहा था? अब हमका काहे के बर्तनवा दई दे, हाँ, कहा कि बर्तनवा जौन ते लाई लिया, हैं? अब बनवा खा, 4-6 महीना के राशन दे, का भवा? ये दुश्मनी करावे बिना रखे रहे अब दुश्मनी नाहीं करावत हाँ, उहे करावत रहा तू, हमरे घरे में झगड़ा लगाया। साढ़ू नाहीं बिट्टी, देखा, हम जब कहा, देखा बिट्टी, नाहीं खोज जाए, या जान लिया फिर, जान लिया भाई, मेहमान। हाँ। का खोज है यार? अब एमू रावा, मुँह जिन चोरावा, सामने आवा, वहाँ पैसा दिया, मन से दू बना तो। अरे, का मन से दू? आपका जमीन लेबे? आ तो लिखा फिर। हाँ, हाँ। बटे ले, हाँ। वाह भाई, वाह। करावत है ना, दुश्मनी करावत है। बहुत सही। ए, ए, हाँ। ए, का कहे ने बतावा अभी मोहे सामने। बताओ। ये कहेन है, जब जौना जमीनिया पाउत हमका दे दो, और जाओ जी, नहीं छाती चढ़ के रहू। ले। हाँ। बर्तन वर्तन सब तोका देब, कौनो चीज, पैसा से, कौड़ी से, कौनो चीज से कमी न होई। तू ही तो ई सब ज्ञान देहा है। हाँ, तो हमका ना चाहिए जमीन, हमार पैसा दे। मतलब, उहे तो हम कहे, तू सबे एह तरह रहे ना, ये कैसे इतना भर भर के तोका खिलाफ कहेन हमरे? अच्छा, उनके साढ़ू है, बाहर लाओ, दे पैसा चाहिए। ये तू हमसे मांग, हमसे कह रहा है? फालतू जिन बोले का, बता देते हैं। अबे तक जौन ना कहे यही इतना साल, कइयो साल हो गया हम कहिए रहत, लेकिन यही गौना वाले बटोरत फिर पंचायत कह के, तोका हम जौन यही गौनम का तो खाए ना पाऊ गया, यो बता दे। ये सड़ुआइन ये तो आए। हाँ? हाँ, ही तो ये। हाँ, तो फिर पैसा दे। पैसा ना देब लेकिन। जब हो तब दे। देबे ना करब। फिर एका जान लिया, फिर आई जाम। हाँ, यो जान लिया, भाई देखा, जब इनकार करता, फिर हम अपन पैसा निकारब। हाँ, तो जा निकारा। हाँ, बस। काका, तू अपने बात पे हन है, दोगलई वाला काम करे लाग गया ना। तू तो कहे जमीन लेबे। हाँ। पैसा मांगे लगे, पैसा हमरे है ये ना, जा। हाँ, रंग बदल दू, इनका बिटिया हूँ ना, आई बिना अटे, बिटिया अच्छा, उल्टा जिन बोले। अल्लाह, हमार दे बर्तन दे चली। तू हो गिरगिट खार रंग बदल दे, कौन तू ही सही अपने। दे इनके बर्तन तो बताई। हाँ, लाओ तू अपने दुआरे भाग जा। हमार बर्तन वो। हाँ, तो उन जे का दे रहा हो, सी कहा, हमसे का कहा था बर्तन वो, अरे, बर्तन। गरम तोरे न धरा है। फिर उल्टा जिन बोले। ए, लावा दे, हमार बेटी दे, बर्तन दे जाए। हाँ, दे देते तो बर्तन वाला। ला, दे दे। अब पैसवा? कौन पैसा? जौन ले आ। चुप दो पैसे, जौन दे रहा हाँ। पी लेन दारू सबका। दारू पिए ठेका ना ले बिट्टी, हमार पैसा दे। एक चीज सुना पहले। हाँ, बोला। एक चीज सुना पहले। तोहरे बेटवा हमका जौन सिखाई थे कि फुफ्फा, दारू पी के जा। अरे तू हमका बर्बाद करे ला रहा है। कहो मेहमान। हाँ। दारू ना पियत रहे हैं। आप सही सब समझ में आवत है। अच्छा, ई बतावत जा, हमार नात पियत है? हैं? पियत है? हमका का पता यार? वो देखत है ओखन, कि और देखत है? अरे हम पियत ना रहे हैं। अरे तू जबरदस्ती तो आए बेटवा जौन अटे, भर भर के, भर भर के पियाए के, पियाए के, बतावा, इतना हम बोले, इतना शर्मिंदगी वाली बात किया, बोला था। दई झरक नाती आए बाटे बर्तन मांगे, दो ठी बर्तन दई के गाँव अंदर के यहाँ ले जाती भगवती के आड़ू हम पटक दी बर्तन में, ले ले यहाँ पे बर्तन जा ही से। जिंदगी में तू पियाऊ का, पियाऊ का, कह दी भाई। कह दी, बस। हाँ, ते पियाऊ मन के दू, हमार पैसा दे दे। पियाया का? पियाया जिन करा दुआ। पियाया का? हाँ, लव, ए। पियाया का? ऐसे भगावा। हैं? ए, लड़ाइया, ले। जा भाग, बर्तन ले ली। हाँ, जान गया जागरूक बिटिया, समझ गए, बदल दू, हाँ। होश, होश में बोल। हाँ। होश में बोल। दवा दे, उन्होंने मर चले हो, भले हो गए काका। रुक जा, हम जात ही, बोलाए के लाओ अपने नाती का। और हमारा गोला का हो जाए? गोला में डाल गया, संझा खा ले तो दे दे, माजे अपन, माजू के दे। कैसे ना मार के दे? आओ जागरूक बिटिया, बताओ तो का। हाँ, चला। हाँ, दिखा दे। तू सबका। हाँ। राहु जागरूक बिटिया, आओ, हमरे काकी दिखाओ। आया हो, आया जागरूक दामाद। चला जा इज्जत से, का बताए देता है। यार, उनको नहीं कसने माँ बाप का हमारा नाम लेता है ये। अरे ये बाप पूत ऐसे ना है जौन अटाए। पूत ना, तू सब वैसे यहाँ जौन तू गया हो करत हियाँ। अरे, सिखा, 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 सिखा। का तू आन्हा रहा कि बहिर रहा? तोका ना दिखाता है कुछ? हम कहते ही अपने घर में ना बने खाए पाओ, तो घर में बर्तन लावा, ये ले सुना। हाँ, ये आज दुआरे आज तक क्यों ना चल रहा? हम हो कितना दिन आए होई कि वहीं रहत। तो आज सब बियाह का मन की, लेकिन काल के आज जौन अटे, मारू ही नखरा कइ दिहू, एकदम से नाटक मचा दिहू। जय दिन राय कोई रहा साल गंदे कब तक जाओ जी, जो बता देते हैं। नहीं दीदी, अब सोचा था गेहूं वहूं कटा देब तो हम चली जाबे घर। हाँ, तो ठीक है। अब संझा से गेहूं चला कटवा दे, फिर चला अपने घरे। जानता है ना लग पुकारा है बाप का। काहे बरे? अबे तक तो जौन तो तोसी सब एक जंगरे ना रहा, ये करे बरे आ रहा है यहाँ, बेइज्जती करावे बरे। अरे, कुछ ना जीजा, ये साड़ू का लड़ाइया सब करी से। लड़ाइया सब के तू का अन्न ना खा, तू का? हम का जानत रहे झगड़ा लगावत हैं का? नहीं, इतना समझ में ना आया अबे तक का। साड़ू भाई का बताई, दूसरे के बाती माई के जौन अटे फंसिए बस जान ले। यह कह कह के, कह कह के जमीनिया हमका दे, हमका दे ना, अरे हमका कौन जरूरी है? हम तीनों कहाँ जवन हमरे होई। अरे हमका एक चीज बतावत जा, हमका लिखावे को तो इतना दिन से जौन तू तो छोटवार रहो, इतनी बड़ी रहो, लिखावे को तो हम कब लिखा ले? हाँ। हैं? बात है कि वो मर जाए तो हम अकेला ना ले ली सब। सब अरे, इतना ना दिमाग है, इतना हमरे ऊपर विश्वास ना रहा तोरे सबे के। जा, तू सब मनई है, का भया? जवन ना कभो भरे, उहे करा दे। वो चीज ये ना। क्या बताई? का बताऊ क्या? अब आए बा ऊँट पहाड़ के नीचे, अब समझ में आवत है। हाँ, तब इकट्ठा होइ जा, जैसे मत मासी चलता। आय, हमरो के होते हैं तो दिखा दी तब आई। बर्तन बंटी जाई दे यहाँ, जौन आटा है। का? वा पटकत हा। ई का भा? सब खोइ जो। का भा? सब खोइ जो। खोइ जाबे करे, जब लबलबा के 10-10 हजार इकट्ठा देबे, 1-1 हजार दे होते। सब इकट्ठा होइ गया, साढ़ू, साढ़ू। वो तो होइहैं, ये हमका पहिले न लागत रहन। अब इकट्ठा होइ गया, एक जने का हम कहे, एक यहीं, कहीं हमार साढ़ुअन का पैसा दिया। फिर उनसे कहे, एक यहीं हमार बिटिया, हमार पैसा दिया। कहत ही? हाँ। का लइके आया है, भगोला और रहा? का तो हमें कहना है, बाद में देबे। बाद में का व्यवहार कह दे, ओका बहावा खाना पाना, हमका भगोला बताया, बोली नहीं पौते का नहीं चाहे। बोले बहुत हम कहते हैं, लेकिन सबे कहते हैं। अब पानी होई नुकुरे के ऊपर, का करी? कैसे? वही जो बस जान ले। का करबे? हम तो कहत ही मारा जौन हो देखा जाए, 25 कहाँ यहाँ 50 लाग है। का बतिया भरा हैं दोनों जने? बतिया का बताई, सब पलटी गए, सब। आ जौन है उठाई गिरवा रहन, वो कहता हमका दारू पिया है, सब ऐसे उगुल दी, बता दी सब। ये जमीनिया खातिर जौन अटे, ये सब करता रहा। अच्छा। सब बता दे, सब इकट्ठा होइ गया कि ये जमीनी खातिर हमका पियावत पियावत हैं, कहन कि उनके तोहार नाव लेन के उनके नात पियावत पियावत रहन। सब बता दिस का? हाँ। अबहीं पे रहन कि ना? पे तो ना रहन भाई। एक काम करा, इनका आवत पकड़ के पहले मारा। इनका उठाई गिर के समझाई दी कि हम का भाई, 25 के 50 जाए, लगा हुआ तब समझ में आए। दवाई करावे घूम घूम और पड़ा रहा खटिया 6 महीना। हाँ। तब जाके बराबर होइए, फिर पैसा कैदा ना चाही, दवाई कराए ले बस। ऐसा मारा कि दिशा मैदान जाए बिना ये परेशान हो जाए। कहत तही हुई खटिया पर रहा है, तब समझ में आए कि रुपया ले लीन कैसे जात दूसरे। ये जान ले हुए मूड़ छोड़ के पूरा नस नस तोड़ डावा इनका। ताकि इनका कौन जाया ही लठिया से उल्टा कई कैसे ऐसे। खाली आँखी से देख सके बस, ये हम का करम करे। खलबट्टम धनिया मरचा दाए कूटा जात, ऐसे कूटा ही गिराए भुइयां। एक काम कर। जइहे जल्दी नहीं कहीं। अब उनका ताड़ा आ जाए ना। चाहे जहाँ मिले, वहीं मारा लाठी लाठी तोहका मिले तब तू मारा। आरी बगल रहित बोलावा। अब अकेल हम कैसे करबे? अकेल हमका जोक देखा तो जाए गिर जाबे। तू विचार बनवता वो कट जब जौन 6 महीना बैठे लागत हमका बैठवा देबा, अपनो बचा चाहता का? बचा के मतलब? वो तो विचार है यार, और का? कतौ कुछ विचार ना है, जहाँ मिले मारा हमार कहे के मतलब। हम अकेल चला, तो हम रहा बताया। हाँ, दोनों जने मिल। जैसे कि जाए होए ना, एक तू जात आवत है, हाँ। घर में रहित बोलाया। तुरंत हम रास्ता रोक ले, हाँ। तुरंत रोक ले भैया, जान ले। बतलवाया पहले। ये जान ले बेटवा। बदल गए ना? एकदम बदल गए कुछ, ये जान ला। ओए ना रही, उनका मेहरारू। सब रही। या रही सब, वो तो कहत यहाँ, "ये लोड़ाइया आने ले रे, आपन बर्तन", ऐसा ऐसा बोले हैं, ये जान ले, झगरू बिटिया बताओ बा। बताओ कि यहाँ के पाला पड़ा। आ खूब रिरकत रही कि भाव भाई। हाँ। बदल गए कैसे? कौन भी रही दे दे? जौन के सड़ुआ है बड़को। पढ़ाए लइके का? अरे, वो जानत रहा सारी कहानी ना कि ये गाड़ी तेल था। फेल हुई गई हमार तो हाथ में। हाँ। अच्छा, कुछ सुना। ना चाही, जौन होए, मिलत मारा। यहीं रुकावा, यहीं सूल होए, बाकी उस पैसा निकरे उकरे ना। अब आज से हम खाना पीना ना खाबो। का है? जब तक मार ना लेब अब। चला। पैसा पूरा उसील लेब तब। अब आज से चूल्हा ना बरे हमरे तोरे घरे में। तो दूसरे के खावा जाए? दूसरे के ना खावा जाए। तो? जा दाना चबाए ना भुंजवा ले, वो चबाए कर आई। तब तो खुदे निपोर देंगे तो का, खटिया खुदे बैठा देंगे, दाना चबाए के लड़बे। हम कहती खाना खा लेबे, आलस लाग रहा है, वहाँ लग गए ई सब ना है। कल सुबेरे भेवा, आज चना भेज दे। हाँ। के पीटा का सुबेरे चबाओ का पहले। जाता ही लेता वो तो बताई। बादाम? छुहारा। छुहारा ले आवता ही बादाम। हाँ। तू ही ना आगे चला लाठी लेके, आए? काहे? खाबा तू थम जाब। हम काहे दोनों जने का, दोनों जने लड़ा। अरे मार पीट में केहू देखे ना, यहाँ पता लाग जड़ देन। तो हाँ, वैसे उम्र पूरी होए वाली है। हम तो काहे इनका तबे ढेर जिए का है। हम तो कहते एक दिन लड़े से पहले तोरे बाबू को बता दी क्या? वो इन्हें लड़े? ना, एक दिन बता दी, जंग छेड़ दे आई हम। और कहती सब पता लाग दो ही तरफा मार करबे। बाबू हमका बिगड़ी है तो ओकर बिगड़बे करी है। ई तो माँ हालत खराब होती है। अच्छा कहत ही, कुछ बनाया कि नहीं? वह रहन टमाटर की सब्जी हो, रोटी, चावल बनी ना पाए। हमको काबे कब ला चला बर्तन उर्तन धरा, कहत ही। हाँ। एक तब धरा, ओकरे बाद अब ताड़ा। ताड़ा, आवा, ताड़ा, आवा। बस। अब हो ये हाथ जान लग, जंग हाथ छेड़ी उठी आए। हाँ। जा झगरू क दमाद तोका देखा देब हम के आई।